जय राम, हम संक्षेप बरनवाल अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके स्वागत करत हई। आज के अवधी प्रादेशिक समाचार यह प्रकार से है। स्टेटस लगाए के महिला लगाएस फांसी, लिखेस हम पे बीती तब जाने कि इंसान पंखा से काहे लटकत है। अतीक अहमद के प्रयागराज ले आए जात बा। गुजरात के साबरमती जेल से प्रयागराज आवत हैं। 1300 किलोमीटर के यात्रा में कुछ भी होए के संभावना। झांसी में रुका रहा काफिला। उमेश पाल हत्याकांड में फरार अतीक अहमद के पत्नी शाइस्ता परवीन के फोटो जारी करते हुए प्रयागराज पुलिस 25,000 के इनाम घोषित किहे बा। सीआरपीएफ में 9212 पदन पे नौकरी के मौका, 10वीं पास अहा तो तुरंत करें अप्लाई, सिलेक्शन पे 60,000 रुपया महीना तक मिले सैलरी। मुख्यमंत्री मंत्रियन के बतायन पलट जाएगी गाड़ी, अइसन बयान आए बा अखिलेश यादव के। लखनऊ में आईपीएल के थीम पे भय ड्रोन शो। सिंगर पैंथर यूपी से अही बे गाना पे किहन रैप, सुपर जायंट्स फैंस से मैच देखे के अपील कई गई। गाजियाबाद में भाजपा नेता के दौड़ा के पीटा गए, महिला कपड़ा फाड़ के सिर फोड़ देहेस, दुकान के लेके भय रहा झगड़ा। अयोध्या के महंत कहेन ताड़ना के अर्थ पीटना होथे। मिथिलेश नंदिनी कहेन कि सड़क पानी मुद्दा तो राम काहे नाय, जेकर राम नाम में आनंद नाय, वह जांच करावें। मेरठ में मायके आई बिटिया के मंगलसूत्र छीन के भागे बदमाश। बिटिया घरे से बहरे टहलत रही, बाइक सवार दू जने पुलिस चौकी के पास में ई घटना के देहन अंजाम। 2006 के उमेश पाल अपहरण मामले में झांसी पहुंचे अतीक, अहमदाबाद साबरमती जेल से प्रयागराज ले आया आवत बा प्रयागराज पुलिस। परमार्थ निकेतन के अध्यक्ष पहुंचन मथुरा वृंदावन में यमुना के आरती, यमुना की दुर्दशा से आहत दिखानन चिदानंद मुनि। महोबा में 30 दिन बाद बिटिया के शादी होए के नाते किसान खेत में किहे सुसाइड। बिल्डर के मुख्तार अंसारी के नाम पे धमकी, अपार्टमेंट में जमीन के फर्जी एग्रीमेंट कराए के 50 लाख हड़पा गए, एफआईआर। शादी के बंधन में बंधे मायावती के भतीजा आकाश आनंद, कईयो दिग्गज नेता भयन शामिल। सारनाथ में भोजपुरी एक्ट्रेस आकांक्षा दुबे किहिन सुसाइड। सारनाथ के होटल में पंखा से लटका हुआ मिला शव। मौत के कुछ घंटे बाद उनकर गाना रिलीज भय। लखीमपुर के शिक्षक बदलत तहाँ परिषदीय स्कूलन के तस्वीर। संविलियन विद्यालय महादेव के मिला Best School of the Week के खिताब। ललितपुर में आग से 5 एकड़ फसल जली, हार्वेस्टर से निकली चिंगारी से भय हादसा, किसान के 4 लाख से अधिक के नुकसान। बाबू सिंह कुशवाहा पे आयकर के शिकंजा, लखनऊ और नोएडा में दूसरे के नाम पे लेहे प्रॉपर्टी, विभागीय जांच शुरू। राम मंदिर भवन निर्माण समिति के 2 दिवसीय बैठक आज से। मंदिर निर्माण प्रगति, रामलला के अचल मूर्ति जन्मोत्सव के लइके होए विशेष मंथन। उन्नाव में माँ कात्यायनी के दर्शन की उमड़ी भीड़। आचार्य कहन माँ दुर्गा के छठी शक्ति कात्यायनी की उपासना करे से परम पद के प्राप्ति होत। रोटावेटर के चपेट में आवे से बालक के मौत। मैनपुरी में हादसा, चलत ट्रैक्टर पे चढ़े के कोशिश के दौरान पैर फिसल के लड़का गिरा, जैसे ओकर मौत हो गई। उत्तर प्रदेश में गोल्डन कार्ड बनावे में प्रयागराज सबसे अव्वल। जिले में आयुष्मान भारत योजना के 14 लाख लाभार्थी गोल्डन कार्ड बनावे बा फोकस। हरदोई में 9 दिवसीय रामकथा का आयोजन, चौथे दिन कथा व्यास अलका द्विवेदी कहिन समाज सुधार ही कथा का प्रमुख उद्देश्य है। ज्ञानवापी ट्रांसफर एप्लीकेशन पे आज आ सकत आदेश। राग भोग और पूजा से जुड़े सात मामलन की सुनवाई वाले केस के आदेश के पत्रावली तैयार। कानपुर में 24 घंटा में तीन कोविड पॉजिटिव, सीएमओ अस्पताल के जारी किहन अलर्ट, कोविड प्रोटोकॉल के पालन करे के निर्देश। आज चित्रकूट पहुंचिहैं उप मुख्यमंत्री ब्रजेश पाठक, विकास कार्य के समीक्षा करिहैं, कामदगिरि के करिहैं पूजन, तुलसी पीठाधीश्वर से भी कै सकत हैं मुलाकात। इटावा में घर घर पशुअन के इलाज करे पहुंचे वैन, पशु उपचार पशुपालकन के द्वारा योजना की शुरुआत, जिले के मिली पांच वेटनरी वैन। अम्बेडकर नगर में बीमार पशुअन के इलाज बिना डायल करें 1962, जिला के मिली छह मोबाइल वेटरनरी यूनिट, फोन करे पे इलाज बिना तुरंत घरे पहुंचे टीम। आज सहारनपुर शामली रेल मार्ग 3 घंटा बिना ब्लॉक, स्टील के गार्डर रखा जात बा, मालगाड़िन बिना बनाए जात बा ईडीएफसी, डब्ल्यूडीएफसी। 7 महीना पहले धर्म परिवर्तन कराए किशोरी से किहेन निकाह, जयपुर से कासगंज लायन, फिर घर से निकालेन, परिजनन के अश्लील फोटो भेज के 4 लाख मांगेन। बिजनौर में नाबालिग छात्रा से कार में रेप, एक गिरफ्तार, मुख्य आरोपी फरार, स्कूल जात हुए रोकी गए, किशोरी से रही पहले जान पहचान। अयोध्या धाम में 3 दिन रहे रूट डायवर्जन। आज परिवहन मंत्री बलिया में 10 बसन के देखइहैं हरी झंडी, रोडवेज वर्कशॉप के जीर्णोद्धार के शिलान्यास करिहैं, 4 करोड़ के बजट जारी। अयोध्या में सीएमएस कोरोना संक्रमित मिले, स्वास्थ्य विभाग के बैठक में शामिल होए पहुंचा रहन, रैंडम जांच में पॉजिटिव आइ गए। मुजफ्फरनगर में आज काला दिवस, राजस्थान में थोपा गया कानून और डॉक्टरन पे किया गया लाठीचार्ज के विरोध में प्रदर्शन। 130 शहीदन के नाम पे विकास कार्य के होए नामकरण, गाजीपुर जिला पंचायत लिहस ऐतिहासिक निर्णय, 50 करोड़ रुपया होए खर्च। शिक्षा मित्रन की छह सूत्री मांग भाजपा जिलाध्यक्ष के सौंपी गए, सीएम योगी से शिक्षा मित्र की समस्या के समाधान के कई गए अनुरोध, फैजाबाद के आई खबर। विंध्याचल के गंगा तट पर गंगोत्सव, भजन, आरती संग भय आतिशबाजी, नवरात्रि मेला के दौरान पहली बार गंगा के रेती पे आसमान भय सतरंगी। आज के प्रादेशिक समाचार यह प्रकार से रहा। आपन और अपनन के ख्याल रखें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।